अबे ये बता, तूने पैसा लिया, अभी तक दिया है? एक मिनट, एक मिनट, आप हाथापाई ना करें, हाथ पहले नीचे करा। तो पैसा दिलवाओ हमारा। कैसन पैसा, कौन पैसा, का बात? अरे इनसे पूछे क्या, कैसा पैसा, कौन सा पैसा? कैसन? दिमाग खराब करके रखे हैं एकदम। ये बताओ, तुम 3 महीने से पैसा नहीं जमा कर रहे हो और फोन भी बंद कर दिए, बताओ पैसा कब दोगे? साहब, हमें माफ करें, हम अगले महीने कुल पैसे तहार जमा अरे पैसा अभी जाएंगे लेके, समझ रहे हो कि नहीं? हेलो, हाँ माई, नमस्ते। नाही माई, अदा हम रक्षाबंधन पे ना आई पाउब घरे। हमरे राम हो राम, काउ बताई, देखा दुनिया के गोरू खूंटा पे लग गयन, हमार पेरौधत हन, दू ठे नानी लोगन हन, पता न काउ करत बाटिन, उनकर सबके त कुछ सराबे ना करत। बतावा, लगेन गाय बाटे, खाई न त काउ दूध देई, लेकिन संझा के उ लोटा ले ले खड़ी रही है दूध लेवे बिदा, ढरका लगावे बिदा। हाँ, एक जने कहाँ गईन, यहाँ बैठी बाटी नानी। का हो, यहाँ का करत हऊ? कुछ नाही अम्मा, उहे मेरे नैहरे से फोन आए रहन, त अपने मम्मी से बतियात रहे। अच्छा, हरदम नैहरे फोन लगाए के काउ दुखम सुखम करे रहत हू, केहू नैहरे वाले पूछत नाई है, न तहर दुख सुख हर लई है, इहे ससुरवे वाले कत डाली है। आ गोरू तोड़ावत बाटे, तोहे ना समझ में आवत, गोर पानी डाल दे, बैठी हो थोथा गिराई के। हाँ, तो तू का कतौ ना डाल सकतू का? तै हमार दाजा करबी? आय, तै हमार सास है कि हम तोर सास है? हाँ, तो चलिए बहिनी, हम पूरा घर दुआर नाथी। अच्छा, करबू ना, दूध पिए बिदा तब ना कहबू का हम एकाध बेला ना पिए अम्मा। जे, जे, जे कोर डालो के और बांध। ठीक भाई अम्मा, जात हूँ। हाँ, आए हैं रजवाड़न की बिटिया भा बाटिन। का जानी कहाँ से हमरे बेटवा गटाई में बान्ह उठिन है, न काउ बताई इनके हम। तो ई बतावा, तू इतना दिन से परदेस कमात है, एको रुपया ता फरियात है? ई देखा देवर तुसे छोटा आटे, इतना पैसा कमात ना, ओके मेहरारू एकदम जमाए घूमत या है, और हमें न लाली न लिपस्टिक कुछ जुहात ना है। एक काम करा, तू घरे चला आवा, जाना कि ना है? ए हाँ, भौजी, नहीं। माई कहाँ गई? एक मिनट रखा था, का कहा? माई कहाँ गई? तोरे माई के हम रखावत है का? अरे का भौजी, किस बिगड़त हो? बिगड़ब ना, दिमाग खराब बा, जब अपने माई से हेरा, हम ना जाने तोरे माई, तोरे मेहरारू कहाँ बाटी सब जने। अरे बतिये का है, बताए तो दे। बतिये कुछ ना, तोरे भाई झगड़ा भई बा हमार। ये झगड़ा, हमें बतावा ना, कौनो दिक्कत होए। तोहार देवर अबे जिंदा बा। हाँ, देवर है, भतार ना, ठीक बा? जा हटिन जा, ये ना बे, तोहू सोच जाए फालतू में। अच्छा। खैनी सुना बुढ़ऊ दादा हो, बनावा तनी खैनी। का बताई, दुई जने खाए ले हइन एक थरिया, खाए के एकदम मस्त हइन घरे में। हाँ, बुढ़िया खाए चाहे छिनार निपुरी जाए। ले माई पैसा, कहाँ रही अब तक, कब से हेरत ही हम? इहे त बैठी है बेटवा, बूढ़ पुरनिया होई गबा, तहर माई कहाँ जाए अब? हाँ? ला पैसा। कैसन बेटवा, तहर बेरोक बेर पैसा कम होत जाता, कौनो लवंडी वंडी से त नाई सेट होई गया है, उड़ावत हा? नाही माई, ऐसे में जानत है कंपनी बहुत लॉस चलत बाटे, इतने कमाई भई बे। अच्छा, अच्छा, चला कौनो बात नाई, कभो नरम कभो गरम, हौ कि नाई? हाँ, हाँ। होते रहत है, त कंपनी हौ बेटवा, तनी मेहनत से काम करा, हाँ? ठीक बा माई। हाँ, चला ठीक बाटे, खाए ओइला तनी। हाँ, हम खा लेब। ओइला, हमहू चली, खाए ओइला। तोहई नाई पूछत हइन, जब त हम्मे का पूछे, हमार बूढ़ पुरानिया शरीर पर न चाहत हइन कि बुढ़िया निपुरी जाए, हमार राज आए जाए, फैल के इधर उधर चूतर पटकी, हाँ? देखा इनका, महतारी के पैसा देइ बरे इनकरे लगे खूब पैसा है, और जब हम मांगब त कहीं हमरे लगे पैसा नाई ना। हम नैहरे जवैया रहे अपने भाई के राखी बान्हे बिन, तो इनकरे उछुन्नी छाई ले रही। रच के बूझी तो। तोका तोरे माई के देबी ना पैसा है, मेहरारू के देबी ना पैसा ना है तोरे लगे। तोका पैसे दे दी ताकि चाहे तू उड़ावा। मन उड़ावे वाली कौन बात है? तिथि त्योहार पड़त है तो मनई जाबे करत है ना। एक बात सुन ल, दिमाग जिन खराब करा। कवन घर में तोका कमी बाटे जवन खाए पिए के जाता हो तू वहाँ पैसे कुल उड़ावे? हाँ तो नैहरे जाते अपने भाई बाप के राखी बान्हे बिना, ठीक है? अगर तू ऐसी हरकत करबा ना तोरे साथी के रहे? शुक्र मनावा हम तोका रखे है, यही बहुत बड़ी बात बाटे। जैसे बाटू चुप मार के रहा, ज्यादा एडवांस जिन बने। ए देखा, हम शादी कइके आई, भाग के ना आई कि तू हमका जैसे मन चाहबा तैसे रखबा। ज्यादा जुबान लड़बी? का करबा? हम मारब पड़ा के। हरामखोर नहीं थी। मेहरारू हन कपारे पे चढ़ी, आई हन हमरे माई से हमें अलग करे। अरे कोई है भैया घर में? का बताई? का भैया, के है तू? तोहे हम चिन्हत ना ही। ये मंटू का घर है? हाँ, उन्हीं घर आटे। ये बताइए, मंटू कहाँ है? वही तो भैया बाटिन ना, मेहरारू लेके हमें लगा दवाई वाई गए हैं। मंटू लोन लिया था, ठीक, और टाइम से पैसा नहीं दे पा रहा है। लोन ले रहे हैं? हाँ, उसको बोलो जमा करने के लिए, नहीं तो फिर कार्रवाई की जाएगी। अब का जने भैया, एकरे बारे में हमें जानकारी ना, चला आई हैं, बताए दे। हाँ, बता देना उसको, नहीं तो फिर मैं शाम को आऊंगा। अच्छा, ठीक बा। ले ले। केतना लोनवा ले रहे हैं? उससे पूछना, वो बताएगा, वो बिजनेस के लिए लोन लिया था, बिजनेस के लिए। चलो, ठीक बा। हाँ, बता देना। का बताई, दिमाग नाई काम करत बाटे, जौने मुसीबत में फंसा है। कैसे पैसा मांगी? भौजी से मांग ले का? हाँ, चली भौजी से मांग ले, कि जान देन देही कुछ। तबै त हम कही देवर जी के लगे इतना पैसा कहाँ से आइ जौन उड़त है? 2000 के साड़ी हम्मे लाइ के देहेन, अम्मा केतना इतना पैसा देत रहिन है, ये लोन लइके बतावा इतना इतना पैसा उड़त है, होए लनी जाए आपन भरे, हमसे नाय मतलब बाटे, हमार भतार थोड़ी अहेन, मेहरारू कौनो कदर नाय करतेन। का हो, कैसन तार मुँह इतना लटका बा? भौजी, कुछ पैसे दे दे तू, बहुत मुसीबत में बाटे। पैसा दे दी, हियाँ हमरे लगे एको रुपया हइये नाहीं ना। जानत है तार भैया काम धाम नाहीं चलत बा, पैसा कौड़ी नाहीं भेजत ना, कहाँ से तोका पैसा दे दी? हमरे लगे पैसा वैसा नाहीं ना भैया। हाँ, यहाँ पैसा दे दे, इनका काज नहीं कहाँ से पैसा दे दी। जैसे हमरे पैसा के पेड़ लाग बाटे, तब तो बहुत उड़त रही लइ ले। जाए अपन भरे, हमसे ना मतलब बा। ए हमरे राम हो राम, काउ बताई, गैसे पे रोज बनावत हईन, चूल्हे पे ना कहत हईन, एक आध दिन बनाई, खतम हो जाई, रुपया के त डाँड़ फरतई बाटे। माई। का बेटवा, कैसन बड़ा उदास है? फिर उ बजतिनिया झगड़ा कैलेस का? कहत है ओके तलाक दे दे, जब से अब हमार घर चौपट होई गे बा। अरे माई, उ बात ना है। का भा बेटवा, तब कौन बात हो? माई छुपैबा लाल, बतावा तू कौन दिक्कत बाटे, माई के जीतबे तोहे सब परेशानी रही। अरे माई, उ कुछ दिक्कत ना हो, थोड़ा पैसे के प्रॉब्लम बाटे, अगर बैंक में रखे होती कुछ दे देती पैसे हम के। चुप रहता पूत, जवन देत रहा चार जने खियावे पियावे में कुल खतम होई गे, दकानी कहाँ पैसा बाटे? हाँ, एको रुपया बा नाय। हटा। साला आज ऐसन समय आइ गवा, हम जेकरे प्रति इतना पैसा उड़ावत रहे, वो आज हमार साथ नाय देत। केहू मौके पे काम नाय देते। बताओ, ये लोग लोन ले लेते हैं और टाइम से भरते नहीं, दौड़ना साला हमें पड़ता है। क्या बताएं, दिमाग खराब कर दिया। अगर आज नहीं देगा ना तो आज जाएंगे भी नहीं बिना लिए हुए। कोई है भाई घर में? हाँ, बताओ कि यहाँ काउ काम बा? ये बताइए, आप कौन? मैं कौन हूँ? मैं लड़की हूँ। और कौन हूँ? अरे भाई, मोन्टू कहाँ है? मोन्टू को बुलाइए। अच्छा, वो मेरे हस्बैंड जी। हाँ, उनको बुलाइए। अच्छा, रुकिए, बुला रहे हैं। सुनत हा हो, अरज के हियाँ आवा। के आओ? अबे ये बता, तूने पैसा लिया, अभी तक दिया है? एक मिनट, एक मिनट, आप हाथापाई ना करें, हाथ पहले नीचे करा। तो पैसा दिलवाओ हमारा। कैसन पैसा, कौन पैसा, का बात? अरे इनसे पूछा क्या, कैसा पैसा, कौन सा पैसा? दिमाग खराब करके रखे हैं एकदम। ये बताओ, तुम 3 महीने से पैसा नहीं जमा कर रहे हो और फोन भी बंद कर दिए, बताओ पैसा कब दोगे? साहब, हमें माफ करें, हम अगले महीने कुल पैसे तहार जमा। अरे पैसा अभी जाएंगे लेके, समझ रहे हो कि नहीं? एक मिनट, एक मिनट, पहले उनका कॉलर छोड़ा, छोड़ा। बताइए। उनके तरफ से हम आपके सामने माफी मांगत ही हाथ जोड़ के, ठीक है? भैया, माफी उफी से काम नहीं चलेगा, पैसा चाहिए, पैसा मेरे को। ठीक बा, उनके पास पैसा है ना, मजबूर है। एक काम करा, ई ला हमार गहना, एक लाइए, दीजिए। लेकिन हमरे मनसेधू के आज के बाद कुछ बोले मत। चलो, हो जाएगा। हाँ, ठीक है, ठीक है साहब। पैसा ले लेंगे, ये नहीं पाते हैं। हम आज तोरे आगे हाथ जोड़त हई, हमें तू माफ कइ दे। आज हम देख लिहे के आपन है, के पराया है। तू पागल हा, तू हमरे आगे हाथ जोड़ता हा? तू हमार मनसेधू, हम तोहार मेहरारू। जब हमार तोहार शादी होत रही, तब सात फेरा लेके समय कसम खाए रहे, दुख सुख में एक दूसरे के साथ रहब, तो हमार फर्ज रहा नी करब। चल अंदर।